तब बाबा जी, जौन कुतुइनिया बच्चवा दिहे बा, तीन ठौरा है, तीनों बचिया हैं, तो उन्हन का काव करे, उपइया अगवा बतावा जाए। हाँ बच्चवा, ध्यान से सुनो। सुबह उठ के 4 बजे होत भोरहरी, सूर्य का पह फाटत, कौआ ना बोले पावे, मांग में पियरवा सेनुर भर लिहो और एड़ी लाल रंग मा रंग लिहो, मने मेहावर दइ लिहो। ओकरे बाद मोट मोट चार रोटी और चारों रोटिया गुड़ धइ लिहो, मने भेली का टुकड़ा फोरि फोरि। हाँ तो बाबा, ओका रोटिया भेलिया का करब त? अरे सुनबो, जौन बताई थो का सुनो, पहिले पूछे ही लागत हो। पहिले ध्यान से सुनो जौन बतावत हाँ, उपयवा करही कत्ती तो बताई जात है। गुरु जी का ढेर परेशान ना करो, आज निराजल भूखा है। ए, तब तो हमरे लोग इतना इतना फल फ्रूट कुल ला है बेकार, जाई जानी निराजल भूखा है तो लौबे ना करी। करे सुखवा सारे, तोरे दिमाग नाहीं है, हैं? चेला बन के बैठा, चेला के राही रहो, निराजल कह देबो तो एक चीज नाहीं तो चढ़ाई। जात के एक गिलास पनियो नाहीं दिहे कुल, नास भाई फलाहारी कह देबो ते फल फ्रूट कुल जुटे, जौन जुटा हुआ बंद कराई देबो, कह देतो बाबा निराजल है। हे हाँ, गलती होइ गई। हाँ तो होश चेत से काम लियो, लूटे खाए इनके लोग का की फायदा में राखे खाए। नहीं नहीं, खाली आज निराजल हूँ, कल से तो फलाहारी ही रहूंगा, फल खाऊंगा दाब दाब कर, भेली खा लेबे एक ठू। तब चलो, तब ठीक है बाबा, हमरे लोग का लाइफ सार्थक होई। हाँ। हाँ, तो कौन सा उपाय बता रहा था? अब बाबा इन्हीं का बतावत रहे, वही कुतुनिया बच्चों वाला उपैया। बाबा, चार ठौरा मोट मोट रोटी और चार टुकड़ा, मने कुल पर भेली, इतना बताए भर हो। हाँ, तो तोहरे लोग बीचों में भुलवाए गेल करत हो ना, ही नाते भुलाए गेल ना, बाबा जी कबो कुछ भुलाते नहीं। हाँ बाबा। तो मोटी मोटी चार रोटी पे चार टुकड़ा फोर के भेली रख लोगी। उसके बाद तू कुतुइनिया, कुतुइनिया, लइ ले, लइ ले, रोटिया, भेलिया। बस दौड़ी अइबे करी, क्योंकि तुम्हारे घर के बगल ही उसका घर है। हाँ, हाँ, देखो बाबा, कुल जानत है रे, हमरे घर के बगल ही तो बियान बे तीनों बच्चा कुतुइनिया। हाँ, तो आ जाएगी, तो वही भेली रोटी वहीं छोड़ चली आयो। हैं? खाई लियो, पीछे मुड़ के कुतुइनी निहारे हो ना। तो बाबा, कै रोज उपैया करे खाए? देखो, कहत कुकुर कुतुइनिन का, ई कुल का मीठा नाहीं देक चाही, नाहीं पगलाए जाना, रोगाए जाना। तो कम से कम 5 दिन दिहो, ऐसे ज्यादा नाहीं। तो एका दिहस का होई बाबा? अरे, ये उपाय इतना कारगर रहेगा कि जैसे 5 दिन देबू, तो उ कौरा बोलत, कही जात कि कौरा देत हो। चाहे गाय, भैंस, चाहे जानवर, पशु, पक्षी, कुछ दियो, तो का कौरवे तो कही जात है। हाँ बाबा, हाँ। तब जैसे जसस तू कौरा देबू, वसस तोहरे पति तोहरे ओर खिंचत चला अइहैं। ई नाई कि वह केहू दूसरे कौरा दिहैं, और केहू कोरम जाके सूत जाए। तोहर सौती से बड़ा डर लागत है कि कहूँ सौतीन ना रख लेगा हाँ परदेस कमाए। तो जब कुकुरे कौरा देबू, तो वह दूसरे कोरे सटिहैं। भला भाई बाबा, बहुत बढ़िया उपाय हमारे बाबा। लेकिन तो बाबा, कुछ और एक उपाय बताई दियो कि करी, पाने दिन में कुछ ना कुछ कमा काम है। ई नाई कि छुच्छे हाथ हम। अरे तुम पुत्री, पुत्री कह सकी थे तुहैं? बाबा, पुत्री कैसे हुआ बा जब बियाह होन भा है? अरे तो बाबा लोग पुत्रिये कहिहैं, उनका पुत्री भइउ सब है। बाबा तहार बाप समान भए। बौरान हो, मने मेहरारू हमारा आगे बैठी बा का, तो बाबा तहार बाप समान भए। अरे तो झूठ फुरमा तो भयो। हे हाँ हो, भुलाए गए। तो कहा जाए बाबा, कहा जाए पुत्रिये कहा जाए, कौनो बात नहीं। तब और का दादा, बाबा तो बाबा, और का बाबा, बाबा पुत्री ना कहिए तब का क्यों और कही? बाबा, बाबा यह कुल कहा ना। हाँ, तो तोहरे लोग जानकार बहुत हो, देखो कुल जाने लो। हाँ बाबा, तो दूसर का उपाय बताओ बाबा। अब देखो, दूसरा उपाय है कि तू चाहत हो कि पति तोहार कुछ ना कुछ कमा के लावा, वो 5-6 दिन के अंदर, तो निश्चिंत रहो, कुछ ना कुछ कमा के जरूर लइहैं, खाली हाथ ना अइहैं। और ये एक उपाय है, जब वो उपाय करबू तब वो कमा के अइहैं, नहीं तो नहीं, छुच्छे हाथ अइहैं। कवन उपाय बाबा, हम कई डारे बरे हाँ गइला हैं तो छुच्छे हाथ का करे आवा? सुनो, नहाए धोए के बढ़िया सेंट मार लिहो। हे बाबा, सेंट वेंट तो ना आई है। वह हमरे नैहरे बियाह रहा, हमरे बड़के दादा के बिटिया का। तब वो हमरे झिनकू के बापा एक सेंट राही में खरीद दिए रहे। ओकरे बाद से हमरे सेंट पेंट हइये ना है। कुल वो अपने छिरिक छिरिक उड़वाए डारी तो का करी? न जानी क्या का कती उन्हें महका बड़ा जरूरी रहा। अरे तो नहीं होगा तो मंगवा लेना। तब मंगवा ले बाबा, मंगवा ले। बड़का की छोटका की मझिलका कौन साइज चिया? अरे कोई भी साइज, खाली 6 दिन मारे का तुहैं जब तक तार पति ना आ जा। अच्छा बाबा, तो सेंटवा मारे से उन्हें का होई? जतना ही तू यहाँ सेंट मार मार महकबू, सुबह शाम कखावर के दहिने दुई बूंद छिड़क्यो छिर्र से, बाएं भी दुई बूंद छिड़क्यो छिर्र से, 5 दिन चलायो सेंटवा, और तीन टाइम छिड़क्यो, सुबह शाम दोपहर, भुलायो ना, दोहरिया खमा ना बताओ परे। हाँ, हाँ बाबा, हाँ, तीन टाइम छिड़कब, दुई दुई बूंद तो चली जाई, 5 रोज तो आराम से चल जाई, थोड़ थार बची ही जाई, तो बचल का का करब? बचा हुआ कहूँ नदी नाला पोखरा तालाब कहूँ देखो, तो वहीं जल प्रवाह कर दियो, हाँ, प्रवाहित कर दियो, जल में विसर्जन कर दियो, और फिर पीछे मुड़ के सेंट का ताक्यो ना, घर ही चली आयो। और देख लेना, ये उपाय करने से पुत्री तुम्हारे पति कुछ ना कुछ कमा कर जरूर आएंगे, वो भी 5 दिन के अंदर। जय हो बाबा, जय हो। एक बार बोलो बाबा की जय। जतना उपैया बताए हो बाबा, कुल करब, कुल करब। जतना हुए भरपूर जैसा जैसा बताए हो, वो कुल सही भय। तो फिर वे हमार पति हमसे जौन जौन कहिए, तवन तवन हम करब। और बाबा, जहाँ कहूँ तू डेरा डरबो, तहारे दर्शन का जरूर आई। और फिर काटब कपटब उनसे रुपया पैसा बटुरा रही लगे, तो फिर देब तुही का। सुखुआ, घर के चढ़ावल घर ही माई रे। आइडिया बढ़िया है। तोहर मेहररुओ जान पावत तो वो कुछ दबाई रुपया धरे हुई। हाँ, उन्हों तक खबर पहुंचत त मजा आवत। उन्हों अउती, उन्हों सनावा जात। वही तो, नहीं हर बार खर्चा कर दिए, इससे अच्छा है कि हमरे लोग का चढ़ावे जौन पैसा घर ही में रह जाए। हाँ। बाबा, का हरिया गटैया के फुसुर फुसुर समझाए लागत हो उनसे? अरे तो बाबा गुरु हुआ, वो चेला हुआ तो चेला से बातचीत करत है, सब कुछ जनती नाहीं तो ना बोलो जीजी। हाँ देखो, उनको सब मालूम है। अरे तो बाबा वस हियर कहियर मारा ही कया है, सबले होशियार है। अब बचवा, यही दो उपाय तुम्हारे लिए है, ठीक है? और बाबा जी, हमें कौनो और उपाय? बस तुमको जो उपाय बताया था कल, वही रहेगा। अब बाबा जी, हमहूँ बताओ, हमारा उद्धार हुआ हमारे बाबा। बाबा जी, एक उपाय और बताए दियो। रिस लागत है, कौनो ऐसा उपाय बता दी जौने में करियरे बाजी रहा। तुहैं बझाए दिहैं, समझो? इतना कठिन उपाय ना बतायो ना। ये कहिए बाबा, ई चिजिया नाहीं मिली, तू अंतर्यामी हो, तू बामकी पूजे हो, तू ही बताए दो कहाँ मिली। अब फिर से बाझ जाबो। जैसे कानी भैंसिया जब कहो तो कहत ही कि कानी भैंसिया बाबा बताए दिहैं कहाँ है, और बाझ गए रहो उल्टे कि नाहीं? हे हाँ हो। तो एक उपाय और जौन पूछा चाहत हो, जाना चाहत हो, अपनावा चाहत हो, का है? बाबा, यह नाते कि जैसे हमरे मर्द के कमाई में बरकत हो, केहू नजर टोना ना लागे पावे कि केहू हार गए तो बिसाई जाए ऊपर। कौनो ऐसन उपाय बताओ जौन हम बरोबर करा करी, जौने से यह कुल का परछाई या छाया हमरे पति के ऊपर पर ही ना पावे, अच्छे खुशी मना के स्वस्थ होई के कमाए। बहुत मोहालू अपने पति। हाँ बाबा। तो ये एक गिलास दूध सुबह पूजा पाठ करे के बाद नित्य क्रिया से जब मने निवृत्त होयो, साफ सुथरा होई के, तो एक गिलास दूध में थोड़े का शहद और जरा सा हल्दी और मिश्री डारो, मिश्री, चीनी नहीं। दुधवा में? हाँ, मिश्री डार के और ठुक चम्मच से चलाई के और घटाघट पी जायो। ताकत भी आएगा और पति के तोहरे बरकत भी होई और चाहे जितना कमाइए, कौनो मेर का नजर नाहीं लागे पाई। नजर दोष का बहुत बढ़िया उपाय है हल्दी वल्दी। और मिश्री जानत हो भगवान कृष्ण का बहुत प्रिय चीज है, भोग लागत है, तो उनके कृपा तोहरे बरसी और पति के ऊपर तोहरे नजर नाहीं लागे पाई। बाबा, दुधवा तो बूढ़ा इतना रोज पी ही नाहीं दिहैं, कहिया बताओ, रोज एक गिलास दूधे पिए थी। अरे कैसन सास पाई हो जौन दूध पिए नाहीं पर तोहे कहत ही? अब बाबा, इतना बूढ़ा हमार खराबो नाहीं जितना गन्हवावत ही। जब कहिए कि यह उपाय बताइन है बाबा तो वह पिए दिहैं। लेकिन तो बाबा जान ले, एक गिलास दूध तो ये रोज पइहे पी ही का, तो हमरे लोग का करब, अभी एक भाई बांट नाहीं भा है। तो बाबा बताए, इनका तो फायदा में हो गई है। अब बाबा इनके लोग पहले में करकच कर डारी, हम एक पौवा कहूँ दूध बनहाए लेबे एक गिलास अलगे। हमार मरद कमात है 20-30 हजार, ऐसन बात नाहीं है, दिया करिहैं, अपन हम दूध के पैसा उतना जमा कर दिया करब, ले जाए के दई आवा करब, गाँव में बनहाए ले, भले घरे भैंस लागत ही तब का, के रोज करकच सही, पियस पहले करकच होई के देख लियो। अच्छा तो ऐसा है, एक गिलास कहूँ बाहरे बनहाए लियो दूध, पियस मतलब उपाय करस मतलब है, बाहर में बनहाए लियो, पैसा दिया करो और का। हाँ हो भली भाई, आखिर जानत हो चार परिवार में तो करकच होबे करी, बाहर में बनहाए लियो, एक गिलास से कहाँ कितना रुपया लाग जाई। बनौही परी, बनइबे करब, का करब, करकच करवाइब का कि पी अपने ताकत आवे, कत्ती बरकत होए, कत्ती तो हियाँ हहरी उठे। अब बाबा हमार रुपया बताओ, दोनों जने तो होई गए। अरे तो पहले अपन समस्या बताओ, पहले अपना समस्या बताओगी तब तो उपाय बताऊंगा कि ऐसे तुम्हें उपाय बताने लगूंगा। पहले कुछ बताओ का दिक्कत है तुम्हें, तब ओकर उपाय बताई। बाबा, जैसे हमरे केउ पांजरी मारे, पेड़ुइया हमार बिचवा बिचवा में बहुते पिरान करत है। लागत है कहूँ नगहन पाई गई हो, केउ झरा वरा फेंके रहा। अब आधी रात पछलहरा सिवाने बाहरे जाए लो कि संडास वंडास लैट्रिन वैट्रिन बना है। अब बाबा, तू बामकी पूजे हो, त्रिकालदर्शी हो, तुम्हें तो मालूम होई कि बना है कि नहीं। हाँ बाबा, आपका तो कुल मालूम होई। हाँ बचवा, हमको, अच्छा रुको, मंत्रवा पढ़ी, अब देख ली तनी भर, थोड़ा ध्यान से उतर गया बना कि नहीं। त्र्यंबके जमे सुगंध पुष्प वर्धनम, उर्वारुकमिव बंधनम मृत्युमोक्षमात्र। बना है, बना है, बना है, बना बाय तोहरे लोग के लैट्रिन पूर्व ओर घर से बाहरे, लेकिन तो तोहरे लोग के जौन सास हुई यूज नहीं करे देती, काहे नहीं, कबो कभार सिवाने जाल करो, तो वह जब सिवाने जात रही गोल बना, तो वहीं कहूँ कौनो झराए के फेंके रही, वह नगनवा पाए गई है। ही एकदम सही कहत हो बाबा, हमरे लोग के बूढ़ा ही काहे नहीं बरखा कत्ती राखो, बरखा में खाली जाओ संडास में। और बकिया दिन जब फर्रा दिन रहे तो सिवाने में जाल करो, नहीं तो काहे नहीं गड्ढवा भर जाई हाली। बाबा सही में बहुत बड़ा बाबा हो, तुमसे बड़ा बाबा तो कहूँ नहीं देखा। तब बाबा, उपैया बताओ बाबा। हाँ, तो वही नगहन पा गई हो, इसीलिए तुम्हारा पेड़ू ओड़ू दर्द होता है, पाजर वाजर मार रहा है, दर्द हो रहा है बढ़िया। नहीं बाबा, बढ़िया ना है, पिरात है। अरे वही, तो एक उपाय करना है सुखवा, अपने गाँव के चितया सुअर पाले हरिया। हाँ, सुअर पाले बाय। तो वही चितया के सुअरिया के लड़िया कह दी सुलगाए के एका, और जारी के खूब बढ़िया, और बढ़िया में लगावा करिया ये। अरे, ई कौन उपाय बताई दिया तो? अरे नासे से आसान और का होई, चितया के यहाँ चली जाइए, पाई जाइए। अब कठिन कुछ बताई दी तो कही बाबा तू ही बताओ कहाँ मिली। ए हाँ, बताई दो, बताई दो, ये बताई दो। तो बच्चा ऐसा करना ना कि तोहरे गाँव में केहू के सुअर है? हाँ, हाँ बाबा, हाँ, हमरे गाँव चितई के सुअर है। हाँ सुनो, इसीलिए तो उपाय में सुअर सुअर का बता रहा हूँ कि आसानी से तुमको मिल जाए, परेशान नहीं होगी। तो वही सुअर के लेड़ी सुलगाए के बढ़िया जराए के ओकर राखी बनाई लियो, और रात में सूतत के ढोंढ़ी किनारे गोठ लियो, ऐसे गोल के गोला बनाई लियो ढोंढ़िया किनारवा, गोठ लियो बुझा, तो तहार धीरे धीरे पेड़ू सही होए लागी, और जो नगहन मिला है वो धीरे धीरे उतर जाई। ठीक है हमारे बाबा। और बाबा दूसरा उपाय बताई दियो, हमरो मरद कौनो मेहरारू झांसा में ना पड़े, जहाँ कहूँ बाहरिया कमाए, बुरी नजर से न केहू देखे, न केहू अन्ने देखे पावे। और का बोले ढेर ढेर ओनहु कमाए। ये तो कुल हमरे वाला पूछ लेती बाबस। काहे मने खाली तोहरे मरद कमाए और तोहरे मरद के ऊपर सौती ना लागे? हाँ? ई चीजिया खर मेहरारू डरानी की कहूँ मर्दे के हमरे कोनो सौती ना मिल जाए पटाए ले। हाँ, आधा कमाई वहीं लाग जाए उनका चोरी चोरी हमरे। सही कहत ही ललकी, मने बाबा से उपाय ना पूछे केउ का? तोहरे एक ठो भतार है जौन अपने भतार के सोचत ही, तुही चाहे, सभे सोचत हमार भतार हम चाहे। और का जीजी, सही कहत ही। बाबा जी हमहू बताए दो, हमरे मरद सुन्नर चिक्कन स्मार्ट बहुत, उनके पीछे लागे वाली बहुत लागल, हमरे गाँव में एक ठो जमंतिया रही, बहुते चाहे लाग रही वन्हा। ये तो कहो बुजरी ब्याह गौन होइगा, अपने घरे द्वारे चली गई। अच्छा, इसका उपाय कल अगले वीडियो में बताऊंगा। दिमाग बहुत लागत है, कॉमेडी वीडियो बनाओ दिमाग लागत है, जब अपने मन से बनाओ तो दिमाग लागत है। अगले भाग में, अगले पार्ट में उपाय बतइबे। अब जाओ घरे सब, अब हमरे लोग के अंतर्ध्यान होए टाइम आवत है, चली भोग प्रसाद कुछ पाई ली। और कल से एक एक गिलास पानी लेके आयो चारों जनी। तुहा कत्ती बाबा, आज निराजल हो तो कल हमरे लोग के हाथों पीवो। हे बाबा, तू कहत हो निराजल है और कहत हो अंतर्ध्यान होके भोग प्रसाद पाई। अरे अंतर्ध्यान होके मुंह बंद रखूंगा और भोग प्रसाद भगवान हमारे मुंह में डालेंगे, केहू देखाए ना परी, मने हमें ताकत दी है, वही भोग प्रसाद पाइब कही जाता है। और का मने पगलान हूँ मैं क्या कि आज पानी पी लिया? पानी वानी तो कल पीना है। तो बाबा जौन हमरे लोग जला लाइब उ का करब? उसका उपाय बताऊंगा चारों जनी को कि उस जल का क्या करना है। अब बाबा हमार उपैया तब बिहाने बतइबो। हाँ बचवा लोग जाओ, अब तुम्हारा उपाय कल सोचूंगा तब तो अगला वीडियो में बताऊंगा। दिमाग लागत है, वैसा नाहीं बनत, बना के देखे केउ। अब देखो दिमागवा चकरा जाई, सिनेमा फाट जाई मथवा का, मने जो नसिया होत है। सही बात है। अब जाओ बचवा लोग, अंतर्ध्यान होने जा रहा हूँ, अंतर्ध्यान होकर भोग प्रसाद पा लूँ कि ना पाऊँ? नहीं बाबा, पाओ काहे ना। ए, चल रे ललकी, अब तोर उपाय बिहान बतइहैं, और दक्षिणहिया रह गई, दक्षिणहियो बताई दीहैं। जानो दुई जनी बाकी रह गई हो। सोचे रहन अब हमरे दुई जनी बिहान ना आई, अब हमरे दुई जनी के साथ है, और परी जला कह दीन बाबा लावे। तो मने अब बाबा जौन चीज झरिहैं फुकिहैं, जौन बतइहैं उपाय, कुल सही बतइहैं कि आधा मटकाई दीहैं। अब चार गिलास जल कहे हैं, चारों जनी एक एक गिलास लेला बैठा जाई बिहान। चलो हो तब सब जनी। चल रे दक्षिणहिया, हम ही तही बिहान बाकी है, बाबा बहुत मन से हमरे दोनों मिलिन के बतइहैं कुल चीज, चाहे देख लिए। हाँ, हमारा ललका दीदी फुरे कही। चलो। और बच्चवा लोग जाने से पहले रास्ते भर में ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः करते जाना और हमरे लोग के करारे में प्रचार कइ दियो कुलवर। मने जब केउ मिली उली तैसे कह दियो बहुत अच्छा बाबा हैं। हाँ, हाँ बाबा, निश्चिंत रहो, कहबे जरूर। ओम बाबाय नमः, ओम बाबाय नमः।